एक महीना पहले से बुकिंग हुआ है। आज खाए जाए थे। देखी, गाड़ियो हमार बहुत मटियान ही। समझिन ना सारे। रुक जाओ, अब ना बोल पाए। अरे यार, लाओ। अरे तब झाड़ पोंछ के बिल्कुल खल्लूस कर दी। जो देखे हम ससुराल वाले कहे हाँ तो है। यह मटियान है। रोजे धोआओ, रोजे गंदी हो जाते हैं। आज भैया साफ सफाई कर दी। आज हमारे हित मित्र यक्को देखाने नहीं, कहाँ चले गए? का करत हैं, कुछ देखे जाए के, न जानी कहाँ है। हित मित्र से मिलब। भैया जयराम। जयराम भैया, जयराम। हाँ, हाँ। का हाल? ठीक है भैया, और? सब बढ़िया? हाँ, सब बढ़िया। का यार, दिन भर गाड़ी वाड़ी पोछा करते हो एकदम से? अरे, जाने चिकनान रहा तो। जाने का? जाए के ससुराल आज। यार, तू दिन भर ससुरारिन में जुटा रहा तो। अरे, तो आइस आवा है, वैसे थोड़ी देर में जाए। कौने चीज का आइस आवा? आज सतुआ है। और का? आज सतुआ है? और का? अरे, वो देखो यार, हमरे तो ससुरारी सही नहीं के। तो तोरे ससुराल से तू पूछे नहीं जा, तो का करबे करबे? अरे यार, ये बात नहीं है, हर ऐसे लेत रहे, ऐसे आई। सतुआ अतुआ के आइस नाय होती कोनो, तू अपन फरिल्ला भाग रहा था ससुराल। जब पूछे न जी हो तो ससुराल में कौन आइस? ले, हम पूछे नहीं जाए थे। तू तो बगैर पूछे भाग रहा था, पूछा तो गाड़ी वैसे फोन पर हाल चाल लेके पूछा तो ये। मजबूरन में शर्माए कह दिया तुम्हें, भैया कल यहाँ सतुआ आज चले आ। यही बात होई। यार, बेइज्जती करे में कसर नहीं छोड़ते। और का करी, कसर न छोड़ी? बताओ, गाड़ी दोपहरिया में पोछा तो। अरे, दोपहरिया है, संझा जावे, पूरी सब्जी सब पेवे, यहाँ सतुआ के चक्कर में जावे, सतुआ तो यहाँ घरे खाएन। धन्य हो प्रभु, धन्य हो। अरे, मतलब, यक्को आइस तो कम से कम छोड़ दियो, ससुरालो वाले कहीं मजे में हो जाए। कि बस जा तो वहाँ निकियाइन ले तो खाए तो, ओके बाद 100-200 रुपया दस दक्षिणा। यार, रसिया नहीं आवा। जब से आए, खोपड़ी के बाद सब चाट लिए हो। कम से कम 15 मरतबा यहाँ कहे हैं, ससुराल, ससुराल, ससुराल। मतलब, तोहार रसिया नहीं आवे, तो हमरे से तो चलो, पीछे लटक लियो, कैरियर पकड़। अरे यार, हमरे ससुराल के तू बेइज्जती कराओ, तो हमार नहीं आवा, वो जान नहीं पाइन कि आज सतुआ है। और तोरे ससुराल वाले जान पाई है। ख्याल रहबे नहीं करे, दमादे के, खाली मछिए के नुआऊ। दमादे बहुत ख्याल है, एका नहीं जानते हो? अब तोरे नियन नहीं कि दिन भर फोन मिलाए रहे, हाँ, हेलो, हेलो, मजबूरी में वो झूठे कह दिए, "भैया, काल सतुआ है, ये बहाने चला आयो, घूम जायो।" एक काम करो, चलो हमरे ससुराल खाओ। का बना है तोरे ससुराल, का बनी हो? जवन बने, अब हम जावे तो अच्छा अच्छा आइटम बने, जैसे पनीर वनीर हो वगैरह यार, वगैरह लेकिन बने। दूसरे ससुराल जा ठिकात नहीं है। अरे, तुम ना जाओ, जाओ है, लेकिन ये एक बात बताई राम बाबू, सुनो इधर आओ यार, सब तो ठीक है, लेकिन ये बात कुछ बताओ ना भाई कि हमरे ससुराल से कुछ आवा, आइस वाइस नहीं आवा है, नहीं बड़ी बेइज्जती हुई यार, हाँ। अरे यार, ये बात कोई बताओ। केहू से ना बतेबे यार, हम ही तुहिन जनबा तू। हाँ भाई, बताओ ना, नहीं बड़ी बेइज्जती हुई यार, कहीं कि जानो सारे कहीं पूछे नहीं है गांव भर यार। अब हम गाड़ी निकारब अपन, अब हम चले जा थोड़े बगिया उगिया टहरिए, भुन्ना सुना टाइट रही। आज बताए दे कि ससुराल से आइस खाया है यार। चलो हमरे गड़िया से निकल चलो, पीछे कैरियर पकड़ के लटक जा। ए यार। नहीं, गड़िया हमार पोछो तो। तो बेइज्जती कराओ तो गड़िया पोछो, यहीं से चला ले। सुनो पहले। यहाँ तेल टंकी से ऊपर बाहर छलकत। पोछो। यार, ऐसो खोई हो तो के गाड़ियों को तो तेल तुम्हें नहीं डलवा के, तेल हम फुल करवाए हैं। अभी गाड़ी पोछो में चल दी। तो यार। तेल शर्टिया पहन गई। सुनो तो, पहले बतिया सुन। लेकिन भाई, ये बात कोई बताओ ना कि हमरे ससुराल से कुछ ना आया। अब अपने ससुराल में ई कहो कि ये जात रहे अपने ससुराल में, अरे जबरदस्ती यार, बुलाए लान। हम कह देबे तोहरे ससुराल से रहते बा। वो बात नहीं, जैसे जब तू अपने ससुराल ले चले हो, तो वहाँ बताए जो सबसे कि हम इनका जबरदस्ती बुलाए लाए हैं, ये अपने ससुराल भैया है, पैरों भैया है। एक काम करो, तू एक पोछो भले से हम आई ना, जल्दी आओ भाई। बुशर्ट पहनिए थे नवा नवा। लागत है पूरी गाड़ियों पोछ ले भाई। अरे, चल, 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 आ गए, पहन के आ गए, चल। अरे यार, 1 घंटा गाड़ी पोछा, हम जाना न चाहिए। चल, गाड़ी ले, ले, चला। चली? ले, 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 चलाओ। एक धर, एक धर। पहनी आई कुछ। अरे, वो बहुत नीक लागत, बहुत नीक लागत। ससुराल से लेके कोनो बरात नहीं चलाओ। चल, चला। यार, तो के बताऊं कि हम कोई दूसरे बुलाए ला। चल, चला, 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 चला। जल्दी चल, ससुराल में ये हो। ये सतुआ भाई। अरे, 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 बाप भाई। चल, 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 चल। आराम से भाई। चल, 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 चल। चल। चलाओ यार, जल्दी चलाओ यार, जल्दी चलाओ। अरे यार, चलाई तो है। अरे स्टार्ट कर दो यार, जल्दी। अच्छा, स्टार्ट कर। जल्दी चलो, जल्दी चलो। चलो यार, चलो। स्टार्ट ना हो। अरे यार, बहुत देर हो। वही का है? चलो। चली? अब कहा यार, चलो, हटो। मैं ससुराल नहीं जाए, नहीं बता है, तू पियो। यार। चलो, बैठो। बैठी? हाँ, बैठो। बैठो, बैठो। बैठे। ए, उठायो ना भाई, तुम करे माटी का। ए भाई, ए भाई। अरे यार, छुटवा जाओ ना। ए, रुका, मुँह चली दे। ए,